साथियों नमस्कार। और हम खड़ा हन मौका पे, अब्बे हम लैंड किहन है भैया। मैं लैंड कर रहा हूँ इस समय ढमवा घाट में। ये वही ढमवा है कि जनता मरती है तो मरने दो, बाकी अब किसी तरह से इस रास्ते से जाने ना दो। इसी आदेश पर ये आप देख रहे हैं, ट्रैक्टर से पीपा पुल को खोल दिया गया। हियाँ बाढ़ के पानी भरा है, तो हमार निवेदन ये है भैया, पूरा घुमाओ कैमरा इधर से उधर। और हमार निवेदन ये है कि गोंडा बस्ती और सुल्तानपुर वाले भैया, फैजाबाद वाले, जे जितना दिन आयो हमरे जिला मा, यूपी 42, यूपी 42, 44, 45 से आयो जे हमरे यूपी 43 गोंडा मा, उनका स्वागत एवं अभिनंदन है। रास्ता अब बंद हो चुका है, तो आप लोग आपन जान जोखिम मा डाल के अब ना आओ ढमवा घाट मा। बाकी पीपा का पुल खुल रहा है, तो हमारा कहना है इसी पर कि राह चलीला तो लागे पानी क धार सैया जी, कि राह चली तो लागे पानी क धार सैया जी। और अब तो पीपा के पुल भा बेकार सैया जी, नाही दौरे ढमवा मा मोटर कार सैया जी। अब हियाँ मोटर कार कुछु न दौरे, आप लोग आपन जान जोखिम मा डारि के ना आओ। बाकी आप लोगन का अपडेट हम दीन करब। ढमवा घाट आए, बहुत अच्छा देखो खींचत है, बहुत नीक लागत है। हाँ, ई 16 करोड़, 2 करोड़ 19, 16 लाख रुपया बर्बाद होइ गए। बाकी जनता फंसी है भैया, बाकी आप लोग ऐसे अपडेट पावा करबो। नदी खूब बाढ़ी है, पानी भरा है, कोनो कमी नहीं है। बाकी नमस्कार।